पापा, ए पापा। का बिट्टी? सर जी कहे हैं 5000 रुपया लाई के जमा कर दिया स्कूल में। एग्जाम फीस जमा होए और महीने के फीस जितनी बटुरी बाटे कुल कहीं जमा कर दिया, नहीं पेपर दिए के ना पउबू। कहिया जमा करे के बा बच्ची? जितनी जल्दी जमा कर दिया पापा, सबका फीस जमा होइ गए, खाली हमरे बाकी बाय। अच्छा ठीक बा बिटिया, तू चिंता ना करा, हम फीस जमा करवाई देबे 2-4 दिन में। 2-4 दिन में ना पापा, बिहाने फीस जमा कर दिया, नहीं फाइन लेइहैं, 100-200 और जमा करे के पड़े। अच्छा फिर ठीक बाटे, बिहान बनियो के बलवाई ली और 2 कुंटल धान लदवाई दी, अपन बेच बाच के दे दी, लई जा जमा कर दिया। आई कवन मीटिंग हिया करत हा बाप बिटिया मिल के? यही बट्टी फीस जमा करे के बा मलकिन, का तहीं सबके जमा होए के बा, हमारा जमा कर दिया पापा। त हम कहन बिहान धान वान बेच के लई जाए जमा करवाए दी। अरे झिनकू के बप्पा, धनवा लई लिहा मन कहे, और मन कहे गोहुआ का आध बोरा बेच दिया। काहे से खवैया तीने जने हई, आ का होए वतना गोहूँ, फिर बाद में घुनी जाए, कौनो फायदा होए होए ना। ऐसे ही महंगान बा गोहूँ, वह गोहूँ नघाई दिया। ठीक बा मलकिन, सही कही, गोहुआ नघाई दी। मुला गोहुआ बेच दिया तो खाए टाइम गोहुआ रह जाए कि नाय? अरे बिट्टी के बप्पा, अबहीं दुई चार बोरिया गोहूँ परा बा भूसवा में। अब खाए वाली कवन चिंता बा? खाए भर का तो वैसे हर महीने में मिल जात है राशन। और नाहियो मिलत हुअत ना, तब हम धान गोहूँ बेच के अपने बिटिया के पढ़ाई। काहे से बच्चन का पढ़ाई ज्यादा जरूरी बा। खाए पिए के इंतजाम तो होइन जाए कैसे कैसे। सही कहू मलकिन, यक्के बिटिया बाटे, जितना ये पढ़िया उतना पढ़ावा जाए, जवन इनके शौक होए तवन ये पढ़े और बने, कुछ अपने माई बाप का नाम रोशन करें। यही के मारा तो हम बीएससी पढ़त हई पापा, आगे चल के डॉक्टर बनब। बहुत अच्छा बिटिया, जुग जुग जिया। हाँ, मेहनत कई के पढ़ा और डॉक्टर बना, अपने दादी दादा का, अपने मम्मी पापा का, सबका नाम रोशन करा। अरे बिट्टी बप्पा, तोहरे सबका तो खुशहाली छाए बा, हमरे तो बड़ी चिंता भई बा। केथुक चिंता मालकिन? अरे अब चिंता कहूँ हेरे के परत है, चिंता तो वैसे होइ जात मनई का। देखते है हमार तबीयत ठीक नहीं रहत, हर महीना बीमारिन होती रही थी। पहली बीमारी तो हमारी मोटापा होइ गा बा, यही मोटापे के जाती 72 बीमारी घेरे बा हमरे। कहूँ बीपी हाई होइ जाए, कहूँ ब्लड प्रेशर हाई होइ जाए, कहूँ शुगर होइ जाए, कौनो ज्यादा भारी टहल कर दी तो हमरे हाफा आई जात है। अरे मालकिन, एक मारा कही थी, तू सवेरे उठ के टहल घूम लिया करा, योगा कर लिया करा। और बाकी बहरे टहल करे ताए हम हइये है, घर मा खाना पीना बिट्टी देख लिया था, अपन खुटुर पुटुर काम करे के रहा था, अपन उहे कई धाई लिया करा। अब अपने सेहत का ख्याल रखा करा, और ना हुआ तो बिहान चला जाई मंडी और उठाए लाई 4-5 किलो करैला, वह करैला के जूस पिया करा रुआ जाए, कुछ फायदा हुए। अहे मम्मी, सबेरे सबेरे चार पांच ठो नीम के पत्ती खाए लेवा करा, वो बहुत फायदा करे। अरे बिट्टीवा का कुल तो हम कई लेबे, लेकिन हमरे दूसर चिंता दबाए बा। दूसर कवन चिंता तोहरे दबाए लिहिस मालकिन? बिट्टी के बप्पा, हम ई सोचत हई ना कि देखा केहू जिंदगी कौनो भरोसा बाय ना कि कब हमका का होइ जाए कि तुहका कब का होइ जाए। हाँ मालकिन, ई बतिया तो सही कहा दिया है। ई तो इहे हमरे बड़ी चिंता रहत है कि अब्बे अचानक में हमका ना तुहका कुछ होइ जाए तो फिर बिट्टी का का होए। सही कहती है मालकिन, पॉइंट वाली बात कहियो। देखते है छोटकनू के ई दशा बा, मुँहे गाड़ी बातै नाय करते, कौनो चीज से मतलबै नाय रखते। बूढ़ा हईन ओनहु, ओनही के वाह वाही करत हिन, अपने सबका कुछ पूछबै नाय करतीन। तो हम तो ई सोचत हई ना कि आपन जितनी प्रॉपर्टी बाटे, जमीन जायदाद, अपने बिटिया के नाव कई दिया जाए। नाय अब्बे अचानक में हमें तुहे कुछ होई गवा, तो बिटिया तो ना घर के रह जाए, ना घाट के रह जाए। अब अपने देवरानी के ऊपर हमें विश्वास नहीं ना कि हम ना रहब तो हमरे बिटिया के अच्छे से देखभाल करे और हमरे बिटिया के निक के शादी ब्याह कई दे। और जब अबहीं वो हरदम हमसे बाजा करत है, एक एक चीज के ताई लड़ा करत है, सरी सरी चीज के ताई लड़त है, जाने। बहुत सही दिमाग लगायो मालकिन। अगर बिटिया के नाव प्रॉपर्टी होइ जाए तो बिटिया के हाथे में पावर रहे, तो शादी ब्याह बढ़िया घरे होइ जाए और घरहू वाले कुछ न कह पइहैं। हाँ, तब का, वही मारे तो कहत हई। चला फिर मालकिन, हमार ज्यादा सोचे का बा। चला यही लागे कुल कागज पत्तर ले ली और यही लागे बिट्टी के नाव सारी प्रॉपर्टी कई दी, अपन हिस्सा घर दुआर, अपन हिस्सा खेती बाड़ी। उठ बिट्टी, चल। अरे मम्मी पापा, अबहीं आप सबका कुछ ना होए, आप सब 100 साल जीहैं। अबहीं अपने नाम रहाई दिया, फिर बाद में हमरे नाम करवाई दिया जाए। नहीं बिटिया, समय बहुत खराब बा। जब भाई पटीदार वही लायक न रहे तो अपने गेदहरन का सवाच दिए के चाही, नहीं बाद में का हुए का ना हुए, केहू जानत बा? और का बिटिया, हमरे सब अपन जितनी खेत बारी बा, जर जमीन बा, बगिया बीरो बा, कुल तोहरे नाव लिख दी, तोहरे नाव होई जाए, तब हमरे सबका जीव निधरक होई जाए। कम से कम सोचे के तो ना रहे कि आज अपने बिटिया के नाव कई दे होई तो इतना दिन देखे के पड़त। ठीक बा फिर मम्मी, चला। ताला के चाभी लइके तब आया बलमा, तब आया बलमा, तब आया बलमा, ताला दई के चाभी लइके तब आया बलमा। अपने भौजी के भरोसे घर जिन छोड़ा बलमा, हो अपने भौजी के भरोसे घर जिन छोड़ा बलमा। भर भर थरिया वही तो खइहैं, मौज उड़इहैं बलमा। भर भर थरिया वही तो खइहैं, मौज उड़इहैं बलमा। ताला दई के चाभी लइके तब आया बलमा, ताला दई के चाभी लइके तब आया बलमा। ए मोरी माई रे, ई हमार बड़काऊ, हमार जेठान, अपने के कहाँ जाता है? कुल घर है। चली पूछी तो, कहाँ जाता है कुल घर है? का करे? अरे हे जीजी हे, रुका जीजी रुका, कहाँ जाती है? या, ये पहिले टोकि दिही। कहो जीजी, तोहरे नैहरवा केउ बीमार उमार बा का? कुल घरे जात हा देख है। अरे नाही रे छोटकी, हमरे नैहरे वही केउ ना बीमार बा। तब कहाँ जाती है जीजी, पूरा परिवारवा लइके? अरे छोटका, अब देखती नहीं है, हमार तबीयत ठीक नहीं रहते, बीचे बीचे हरदम बीमारे चली थी। हाँ, हाँ, जीजी, उ तो देखती नहीं है, जब से अलगाई गई तब से कुछ ठीक होइ गई, नहीं हरदम बीमार रहती रही। No, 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 no. अरे छोटका, तू तो यस कहती है जैसे सारी लोहिया तू ही ढकेलती रही। हाँ, हम कुछ करती नहीं रहन। आज काल ही देखती नहीं है बहिनी, केहू के जिंदगी कौनो भरोसा नहीं ना, चट्टे पट्ट में मनई त्याय होई जात बाय। तब का जीजी, पहिले रहा मनई 110 साल, 100 साल, 1.5 साल, ऐसे ऐसे जियत रहा। अब तो 70-80 पार हुआ मुश्किल होई जात बाय। हाँ छोटका, उहई तो, वही के मारा हमहू सोच लिहे है कि हमरे दुनो जने के नाम जितनी जगह जमीन प्रॉपर्टी बाटे, कुल जात है अपने बिटिया के नाव कई दियब। ना बहिनी, बिहान का हमरे सब निपुरी जाब, त हमरे बिटिया के पूछे। यही एक के बिटिया ले आशा बाटे, यह नाई ना कि हमरे एक दू ठो बेटवा है। जानी छोटका, यह बिटिया हमार जौन बा, यह हमार बेटवा हुआ, यह हमार बिटिया हुआ, सब कुछ यह हुआ हमार हुआ। एक मारा दुनो परानी आज फैसला कइ लिए है, जात है अपन सारी प्रॉपर्टी अपने बिटिया के नाव कइ दियब। जा बड़े जाने, मानत हई बड़की जिज्जी नाई पढ़े लिखे हैं, उनके नाई अकिल बा, लेकिन का आप तो पढ़े लिखे आया हैं, आप अपना दिमाग काम करता बा। बिटिया के नाव जर जमीन के है कौनो फायदा नाई ना, बहुत नुकसान बाय। अब बिटिया के नाव अपन सारी जगह जमीन प्रॉपर्टी लिख देबू, अब बिहान का बिटिया के शादी बियाह करबू, तो दमाद अउबे करे। जहिया दमाद आए जाए जीजी, तहिया उ आपन हुकुम चलाए, तोहरे बिटिया के ना चलाई दे। चाहे तोहरे घर के दमाद हुए, चाहे हमरे घर के दमाद हुए। हमार कहा माना जीजी, बिटिया के नैहर ना खतम करा, नैहर नैहरे रहे दिया। बढ़िया धूमधाम से शादी बियाह कइ दू, जइहें अपने घरे दुआरे रहिहें। सोचा जीजी, दमाद आए के नैहरे में घर जमाई बन के रहे, आपन हुकुम चलाए, तोहरे बिटिया के ऊपर हुकुम चलाए, जगह जमींदारी पे आपन हक देखाए। वहमा जिज्जी बिटिया के न तोहरे कौनो हक अधिकार रहि जाए, न हमरे सबके रहि जाए। जानियो, तोहार कहे के मतलब छोटका, अपने बिटिया के नाम हम कुछ करबे न करी? बिल्कुल न करा जिज्जी। का करे करबू? धूमधाम से शादी बियाह कइ दिया जाए, जइहें अपने घरे। ओहो छोटका, हमरे बेटवा ओटवा त है ना एक, ये एक ठो बिटिया ले हमें आशा बाटे। अगर एकरे नाम ना लिखब हम अपन जर जमीन, त हमार हिस्सा के ले? ए जाए हमार जिज्जी, पूरे परिवारवा में एक्के पूत बा हमार छोटका बेटउआ। ओका तू भुलाई गयू, वही के नउआ कई दिहू जेतनी आपन खेत बारी जर जमीन बा। अरे भक्तू बहिनी, आज का तोहरे नाव कई दी, पता ना बिहान का हमरे बिटिया के पूछा कि ना पूछा, कहियो हारे गाढ़े आवे दाना पानी पावे कि ना पावे। जाए हमार जिज्जी, भले हमसे तुमसे झगड़ा भई बाय, पटकी पटका भई बाय, मूड़ फोड़ावल भई बाय, झोंटा नचावल भई बाय, ओकर बात छोड़ दिया, लेकिन बिटिया के हम जीव से ज्यादा मानी थी, अपने सग बिटिया ले ज्यादा मोहाई थी जिज्जी तोहरे बिटिया का, एका ना सोचू। का बिट्टी, सही कहा थई ना? हाँ चाची मान। चला ना जीजी, बिटिया उटिया के नाव जर जमीन करा ना, ना बिहान का शादी बियाह होए, दमाद आए, यही अपन दावा देखाए, मलकई झारे। यही जर जमीन ताई, खेते बारी ताई, अइहे यही झगड़ा लड़ाई होए, तब वो हमार नैहरो खराब होई जाए। अगर अपन हिस्सा जमीन खेत बारी हमरे नाव कई देबू, ना हमरे बेटवा के नाव कई देबू, तो बिट्टी के शादी के जिम्मेदारी हम ले लेबै। तोहरे बिटिया के बढ़िया धूमधाम से शादी करबै अच्छे घरे, और तिउ त्योहारे खिचड़ी घुघरी पहुँचवाउब, चाहे गौने लियाए लाउब, कुल देखभाल करब जिज्जी, ओकर चिंता तू ना करा। सही कहती है छोटका, हमहू पगलाई गए रहन, झूठे जात रहन अपने बिटिया के नाव करे। अच्छा हे मलकिन, तिनची हेरी आवत बताई। बिटिया हो। हाँ चाची। देखा बिटिया, ससुरे जाए के बाद में मनई के बहुत सहइ क हुआत है। एक दुइ दाईं जाबू मनिहैं जनिहैं, वकरे बाद जानि लिया फिर दिक्कतै दिक्कत हुआत है। जानू बहिनी, एक दुइ दाईं जाबू बहुत तुहका मोहइहैं, बहुत प्रेम करिहैं, तउके सांसत शुरू कइ देइहैं। अब हे बिटिया, एक बात इहउ जानि लिहो, अगर तोहार नैहर बना बाय, तब तो तुहे मनिहैं जनिहैं, और जहाँ जान गए कि नैहर कमजोर बा, तहाँ जान लिया फिर शुरू किहिन तोहरे जीव के सांसत। जहाँ जान जइहैं बहिनी कि नैहरे वाले कमजोर हैं, तहाँ इज्जत करे कम कइ दियात है। यही मारे कहत है बिट्टी, अपने मम्मी पापा कहा जिन करियो, जौन कहत है तोहर मम्मी पापा कि तोहरे नाव कुल जर जमीन खेती बारी लिखि दिए, कहि दियो हमरे नाव अबहीं करा ना, अपने नाव हुए ना दिहु जगह जमीन। जानू बहिनी, अपने नाव वसीयतनामा ना करवायो। सोच लिया बहिनी, बिहान का तोहार शादी बियाह होइ जाए, ओकरे बाद कुछ दिन में तोहार माई दादा निपुरी जइहैं, तो नैहरे के तोहरे याद आए, भाई भौजाई की याद आए, चाचा चाची की याद आए, तब हमरे सब से कौनो रिश्ता ही नाता ही ना रहे, तो के तुहे बलाए? कहाँ तू अउबू? के तुहे पुछबई करे? केकरे लगे अउबू? अरे अउबो करबू तो हमरे सब भगाई दियब। हाँ तो चाची, हम ना कराउब अपने नाव ना जमीनिया। और का बहिनी, अपने नाव कतई ना करायु जमीन, एकदम बिल्कुल अपने मम्मी कहा मानियो ना। आवा बहिनी, तोहरे नावे जर जमीन होइ जाए, आए के ही हमरे सबके भाई पटीदार बन के रहबू। बिहान का तोहर माई दादा ना रहिहैं, तो के पूछे तुहका? हमरे सब पूछब? बिल्कुल ना पूछब बहिनी। हाँ, यही मारे बहिनी कहत है कि चुपाई मार के कहि दे अपने माई दादा से कि हमरे नाव जमीन ना करा, हम अपने नाव जमीन ना करे देबै। जान लिया बहिनी कि अगर नैहरवा बना रहे ना तो ससुररिया वाले तुहे पूछिहैं। काहे से बहिनी, नैहर सासुर दोनों जरूरत रहत है मनई का। यही कहत है चाची, अब हम मिनहा कह दिया अपने मम्मी पापा का, अपने नाव कुछ ना हुए दिया। हाँ बिट्टी, इहे दिमाग लगायो। अहे बहिनी, अगर न मनिहैं तोहर मम्मी पापा ना, तो कह दिहो कि अगर हमरे नाव कुल जर जमीन करबा, तो हम जहर खाए के मरी जाब। मरियो ना, मने कहत है ऐसे डरवायो। अच्छा, हाँ, जब ऐसे कहबू ना, तो तोहर मम्मी पापा खुदे डराई जइहैं, उनके सब खुदे न करिहैं तोहरे नाव जर जमीन। यही कहू चाची, जात ही हमरे मम्मी पापा से कह देबै कि हमरे नाव जर जमीन करे न, चले घरे। और का बिट्टी, तोहरे नाव जर जमीन होइ जाए, बड़ी नुकसान होइ जाए तोहार। जात ही कह दे अपने मम्मी पापा से, हमरे नाव कुछ करे वाले ना। चला तीर तो फेंक दे है निशाने पे, लाग जाए तब जान लिया बढ़िया बाय। दैया रे दैया, हो देखा बहिनी, सोचे रहन कि हमरे जेठनिया के बेटवा ओटवा ना आए हैं, इहे बिटिया बाय, बियाह गवन कइके एका खदेरी देइहैं, आ जेतना खेती बारी, जर जमीन, जगह जिम्मेदारी बा, कुल हमरे बेटवा के नाव होइ जाए। कवन हो देखा, हमार जेठनिया तो अलगेन दिमाग लगाए लिही, अपने बिटिया का नाव लिखाई जाती है अपन हिस्सा जर जमीन। आयो मटका, लिखायो अपने बिटिया के नाव जर जमीन, देखित कैसे लिखावत हो हमरे रहते। दादा बाबा के जमीन चली है बिटिया के नाव लिखाए। ओहो बिट्टी के पापा, का करे हियाँ बलाए के लेके आया हमका? कोनवा मा? अरे मलकिन, तू पगलाइ गए हयू? वगैरह छोटकी के हम लागत यहाँ। कहत बाटे कि बिटिया के नावे कुछ लिखा ना, जर जमीन एकदम ओकरे नाव न करा, वसीयतनामा ना लिखा, तो तू मान गयू? हाँ तो और का, ठीक है कहत बा ना देवरनिया, बियाह कइ दिया बिटिया का, दमाद आए, आए के यहीं रहे, और बिटिया हमार आए के यहीं रहे, और नैहरे वैहरे में बिटिया रहत ही नीक नाई लागत। अरे मानत हई हमरे नाई लड़िका पड़िका है, बिटिया बा एक ठू, लेकिन देवरनिया तो हमरे हइये बा एक लड़िका, अपन वही के नाव लिख दिया जाए कुल जर जमीन खेती बारी। भगवान ना करे, लेकिन बीचन में अगर हमका तुमका कुछ होई गवा, तो देवरनिया बाई ना, बिटिया के शादी बियाह करिन ते धूमधाम से, ओकरे बाद त्योहारे आने पठाए, अपन कुल देखभाल करबे करे ना। कोहो मलकिन, पगलाए उगलाए गए हउ तू, भांग वांग पी ले हउ का? ई सोचा कि जब उ एक बित्ता जमीनी के ताय मोल फरौवल कराए दे रही भाई भाई मा, तो ओकरे नाव, ओकरे बेटवा के नाव जमीन लिखे लायक बा? अरे हाँ बिट्टी के बप्पा, जब कोयर काटा मशीनिया पे एकदम कोयरवा बाली लेहे रहन, कहा हमरे मशीनी में काहे कोयर काटियो, काहे कोयर काटियो, पकड़ के हमार झोंटवा लटक गई रही, कहत रही एका हमार भतार लइके आए बा, हमरे मशीनी में कोयर ना काटियो। हाँ तब सोच लिया। अरे उनका भतार कोयर काटी मशीन लगवाए हैं, तो हमरा भतार तो नलका लगवाए, गड़वाए बा, काहे नलका मा के पनिया पिया थी? हम तो नाहीं कहियो कुछ कहन है। सोच लिया मलकिन, तू हरदम हरदम संतुआ करत ही, और हरदम हरदम बेईमानी करत हिन, कौनो चीज ईमानदारी करत हिन कब्बो? सही कहत हा बिट्टी के बप्पा, कौनो ईमानदारी नाहीं करत छोटकी। खाली ओकरे वारी से तब्बो उ बाजे लागत है। हाँ, अब ई सोचा कि अब्बे तू उनके बेटवा के नाम सारा जर जमीन कइ दिया, वो कहत यहाँ कि हमरे बेटवा के नाव कइ दिया, हम तोहरे बिटिया के शादी बियाह करब और हारे गारे ओकर लियाऊ पठाऊ, ठीक? हाँ, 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 ऐसे कहत है। और मान लिया बिहान का हमें तुहे कुछ होई गवा, तो कौन गारंटी बा बियाह कइ देइहैं और ओके अनौनी पठौनी करिहैं? गारंटी बा कौनो? हमरे तो एको परसेंट विश्वास नाहीं ना कि छोटकी ऐसे करी। रे बिट्टी के बप्पा, सही कहा, एक्को परसेंट नाई ना अपने देवरानी के ऊपर हमें विश्वास। जानत हया, एक दाईं हमार बिटियवा भुखान रही ही, और वही बगलिए वनहू बने धरे रही, वही बगलिए हमहू बने धरे रहन। और हमार बच्ची भुलाई के वनके महका रोटिया निकाल के खाई लेहे रही। वही ताईं हमरे बिटिया क वही अंगना मा घिर्राए घिर्राए मारे रही, झोटा उखाड़ मारे रही ही। उ दिन हमका भुलात नाय। तब मालकिन, तुही सोच लिया, जब बिट्टी एतनी छोट के रही, तबै ना ओकरी ताईं, ओकरे एतनी दया माया रही, त अब अपने सबके ना रहे के बाद मा उ मोहाए वका? बिल्कुल ना मोहाए बिट्टी के बप्पा, एकदम पूछे ना हमरे बिटिया का। आहि रे मोरी मैया, अब्बे त हम देवरनिया कहे माई के गजब कई डराइत। देखा मालकिन, बिटिया अपने दूनो जने क होए, त ओकरे अच्छा बुरा अपने दूनो जने सोच सकी थी। यही लिए चुपाई मार के केहू क बात माना ना, चुपाई मार के चला, बिटिया के नाव पूरी प्रॉपर्टी लिख दिया जाए कि आगे आवे वाले समय मा ओका कौनो दिक्कत ही ना होए। सही कहत हा बिट्टी के बप्पा। नाई मम्मी, हम अपने नाव बैनामा ना करावे देबे कौनो चीज के। अरे बिट्टी, ई काव कहती हा? पापा, हम ठीक कहत हई, रहे दिया हमरे नाव जगह जमीन घर द्वार कुछ ना करा। वही छोटके भैया के नाव सारा जर जमीन कई दिया, चाची के बेटउआ के। बाद मा हमार शादी बियाह होए तो चाची हईन ना हमका देखे भाले के ताईं। रे मोरी मैया रे, का रे बिट्टी, हमरे अउते भर मा कुछ खवाए पिए त नाई दिहिस तहिका छोटकी, ई त कैसे बहकी बहकी बात करे लागे? अरे नाही मम्मी, चाची ना हमका कुछ खवाए पियाए है। तब बहिनी, तू ई कुल बतिया तोरे दिमाग में कहाँ से आई ही? ही चाची कहिन ही मम्मी, चाची कहत हइन कि अगर हियाँ जर जमीन लेबू त जान लिया नैहरे से रिश्ता नाता खतम होइ जाए। तिया नैहरे में रहत हिन तो उनका कौनो कदर नाय हुअत, केहू मान जान नाय करत। आहि रे हमरी मैया, देखा कैसे उल्टा सीधा सिखाई दी, तू ही समझावा एका। देखा बिटिया, तू पढ़ी लिखी हऊ, समझदार हऊ, अपन अच्छा भला तू समझ सकत ही। देखते हऊ तोहरे चाची से, तोहरे मम्मी से अबहिन नाय बैठत, हरदम लड़ा करत हिन दूनो जनी। हाँ पापा, ई तो सही कहत हा, दूनो जनी से कहियो ना पटरी रहत। कहियो कहियो तो तनी तगड़ लड़ाई लड़त हिन दूनो जनी कि झोटा वोटा उखाड़ लियत हिन एक दूसरे का, अब पावे तो गोली मार लिए। सोचा बिटिया, जब हमरे सबसे नाय पटत बा वकै, तो हमरे सब ना रहब, तो कौनो गारंटी बाटे कि उ तुहार देखभाल करे, तुहार शादी बियाह करे? ना करे बिटिया, ना करे। उ दिन भुलाए गयू, अंगनवा में घिर्रा घिर्रा मारे रही, रोटिया तो खाए लेहे रही कि उनका सोना चांदी खाए लेहे रही। हाँ मम्मी, सही कहत हऊ, बहुत मारे रहन चाची, काने मार देहलिन, हम बहिर होई गए रहन। उ तो बहुत दिन के बाद इलाज कराई, तब ठिकाने न है। तब सोचा, अबहीं ले नाय उनके अंदर इतनी दया माया रही, अचानक उनके बड़ा प्रेम उमड़ी आवा। केहू कहा सुना न माना बिट्टी, चला चुपाई मार के हमरे सब तोहरे नाव कई दे जर जमीन, बाद में जौन होए तौन देखा जाए। हाँ पापा, चला। देखत हऊ बहिनी, समय इतना खराब बाटे कि कब केकर नियत बिगड़ जाए, कुछ कहा नाय जाए सकत। अरे मोरी मैया हो, हमरी जान मानी नाय हमार कहवा इनके सब, फुरई जात है अपने बिटिया के नौवा कुल जर जमीन करे। अरे हे बड़कऊ हे, रुका, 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 कहाँ जात है कुल घरे? फिर ई आई गए रहरुआ के। मने जीजी, हमरे बतिया कौनो तोहरे सबके ऊपर असर नाय परा है? अच्छा, हम का गलत बतावत हई जीजी? हम नीकै कहत हई, तोरे सबके भले ना वही समझ में आवे। तू सब खुदै अपने बिटिया जिंदगी बर्बाद करे पुतारू भवा हया। कोहा बिट्टी, समझाई ना अपने मम्मी पापा का। ए चाची, हमार मम्मी पापा अबहीं हमसे ज्यादा समझदार हैं, उनके सब जौन करिहें अच्छे करिहें। देखा छोटका, तू ढेर परेशान ना हुआ जानू, हमरो दूनो परानी फैसला लइ लेहे हई। अब हमरे दूनो जने के नाव जितनी जगह जमीन प्रॉपर्टी बा, कुल अपने बिटिया के नाव करब। हे मालकिन, बार बार ई रहरुआ कती बा, आज चला लौट चली घरे, अब बिहान चल के सबेरहिन अपन बिट्टी के नाव कइ दिया जाए जर जमीन। ठीक कहत हा, ई हरदम हरदम टोकती बाटे, ठीक है नाई ना, चला लौट चली, बिहान चला जाए, ई सोवती रहे तबे अपने सब भाग चला जाए। हाँ, सही कहियो। चला बिट्टी घरे, चला आज लौट चली, लेकिन बिहान जरूर अपने बिटिया के नाव सारी प्रॉपर्टी कइ दिया। अरे हमरी माई हो, एतना लुकुड़ी लगाएन तबो ना मोटकी मानी। सोचे रहन बहिनी, हमरे बड़की जेठनिया के एक्के बेटिया बाय, और हमरे एक ठो बेटवा बाय, और जेठनिया अपनी बिटिया के बियाह गवन कइ दइहें, चली जइहें अपने घरे। आ कुल मिलाए के जौन खेती बाड़ी बाटे, जर जमीन बाटे, कुल हमरे बेटवा के नाव होइ जाए। बढ़िया मजा करब बुढ़ौती में। और हो देखा बहिनी, कुल मामलवै उल्टा होइ जात बा। हमार जीजी त खिलाड़ी खेल दिहिन, जाती हैं अपने बिटिया का नाव कुल जर जमीन करे। खेला मोटको खिलाड़ी, तुहूँ से बड़ी खिलाड़ी हम हई। हाँ, अब तो लागत बा सीधी अंगुरी से घिउ ना निकरे, अब अंगुरी टेढ़ करइन का परे हमें। एतना मिनहा केहे क बादो नाय मानती है मोटको, बिहान सबेरहिन जवइया यहाँ अपने बिटिया के नाव कुल जर जमीन करे। बिहान सबेरे ले अइसन कुछ करब ना कि न रहे बांस और न बाजे बांसुरी। तब देखी थी मोटका काव करत हिन, केकरे नाव जर जमीन करत हिन। चली देखी हमरे मालिक कहाँ हैं। ओनहू छिन्नी गाड़ू कौनो फर्क ही नाय पड़ता, कौनो खबर ही नाय रहत। उनका बहिनी कौनो चीज से मतलब ही नाय रहत जैसे। जाई देखी कहाँ यहाँ भगवती का लूटू। इहा एक्कै बिस्सा परा बाटै ढोवै पीटै का। चली इहौ लेहनियाइ ली आज। और ढुआई ढाई के गांज ली और संझा घमघमा के पीट डराऊ मिल के सब जने। सबके धान वान पीट पाट के छुट्टी कैलीन, हमरे वहीं परई बाटे। एक जनी हमरे मालकिन हइन, उनसे मोट धान धसबै नाय करत, महिनका चाही। हाँ, कहिया साभा मंसूरी बैठावा। अब साभा मंसूरी लेट होबै करत है। चला, कौनो बात ही नाय ना, कुल काम होइन गबा, आलू फालू बैठाइन दे है चना केरा। अब मजे मजे पीटा जाए, है नहीं तो। तिया किसनिया कई आई बेरिया, आवा चली पीटई धनवा हे मोरी गोरिया, आवा चली धनवा पीटई हे हमरी गोरिया। धनवा ना, पिसनवा पीटई जाबे। अरे मालकिन, आज तो बिना बलाए चली आयु। आवा, आवा, लेहनी आवा, हाली हाली चला, ढोए ढाए के पीट लिया जाए। छिन्नी गाड़ू, यही खेती में करत करत मरी जाबा, आ तोरे हाथे कुछ आए ना। हाथे ना कुछ आए? का तू कहा चाहतिया? अरे हियाँ तू धान पीटे में भिरान हा, हुआँ तोहार भौजी कांड करतिया। भौजी कांड करतिया हैं? कवन कांड? जानत हा, आज तोहार भैया भौजी जात रहे अपनी बिटिया के नाव कुल जगह जमीन लिखाए। अच्छा। सिया का निपोल लिहा छिन्नी गाड़ू, जैसे लागत बा लड्डू पेड़ा पाई गया। अरे मालकिन, वह अपने हिस्सा का जगह जमीन खेती बारी चाहे जवन करे, चाहे अपने बिटिया का नाव करे, चाहे दान पुण्य कर दिए, चाहे बेच लिए, चाहे वह पहलुआ ने लिए, तुसे कवन मतलब बाय? तू आपन देखा, का करे भाई पटीदार के पीछे परी रहत? उ छिन्नी गाड़ू, तोहरे के लिए पाथर परी गए बा, हाँ? तोहरे के लिए घास चरे चली गई बा कि गोबर भरी उठा बा के लिए में? ए, हम कहत हई जिज्जी के बिटिया बा एक ठो, शादी बियाह कई दिए, चली जात अपने घरे दुआरे। और जौन खेती बारी रही, जर जमीन रही, वका हमरे बेटवा के नाव कई देतिन, त का हमरे सब उनके बिटिया का आनित पठाई थी ना, उनके सबके सेवा पाती ना करी थी कि मनबे जनबे ना करी उनके दोनों परानी का हम। अरे बस करा मालकिन, यतनै मानत जानत हुआ तू, यतनै प्रेम हुआ तोहरे दोनों जनिम ना, त का करे अलगी बिलगा हुआ थी? चुपाई मार के जाके रसरी लइके आवा, चल के धान ढुआवा, एका पीटा। आई हई बड़ी, आपन ना देखिहैं, भाई पटीदार के पीछे परी रही हैं। हमें ना चाही भाई पटीदार के जमीन वमीन, हमार जितना बा उतने में हम खुश हई, उतना हमार बहुत बा। एक बेटा वक्त है, कोई लालच ना करे, हमें भाई पटीदार के जर जमीन ना चाही। खड़ी ना रहा, जा, जा रसरी लइके आवा, पिटावा धान। एकरे उछिन्नी गाड़े के बस का कुछ ना है, कुछ करबा ना करे, जवन कुछ करब हम ही करब अब। मेहरारू जवन है ना, ये खाली दूसरन के पीछे परेशान रहथिन, दूसरन के देख देख मरी रहथिन, आपन ना देखतिन कि हम काव करी, काव न करी। अरे अपना तो रहता है बस यही सपना, राम नाम जपना पराया माल अपना, राम नाम जपना पराया माल अपना। हाँ, बढ़िया मस्त फरा बनाए है, अब का तेल में डाल के फ्राई मार देहे है। अब बहिनी हमरे जेठनिया के बिटियावा का फरा बहुत पसंद बा। फरा तो बनाए है बहिनी बढ़िया चटकोर है, अब यही मिला देहे है जहर। अबहीं देख के आवत है, हमरे जेठनिया के बिटियावा आवत ही बिया पढ़ के। चलत हई बहिनी, खवाई दिया बढ़िया चटपटा फरा, खाई ले और रतिये भर में जाए निपुर। बिटिया रहे न जमीन जाए। आई हाँ बहिनी, जब बिटिया ही न रहे तो केकरे नाव जर जमीन लिखिहैं हमरे जेठान? बहुत होए बहिनी, बिहान सबेरवा रोइहैं सब जनी। जेतना रोइहैं जीजी, उनका चार गुना हम ही रोवाई देबे। बात खतम, केहू शंका न करे। चलत हई, ये फरा खवाई देबे, और जनी आज रात भर में का काम खतम हो जाए। अरे बाप रे, आज बहुत जोर घाम हुअत रहा, आवत आवत हमार मूड़ एकदम टनकाई लाग। अरे बाप रे, इतना जोर घाम लाग बा कि आज हमार बहुत जोर मूड़ पिराई लाग। अरे दैया हो। अरे, आई गई बिट्टी। हाँ चाची, आई तो गयन। ए बहिनी, लिया तोहरी ताई बहुत मस्त फरा बनाए है। फरा तुहे बहुत पसंद बा ना, यही मारा हम कहन अपने बिट्टी के ताई चलत हई फ्राई मार के फरा बनाओ। लिया खाई लिया बहिनी। अरे चाची, हमार मूड़ बहुत जोर पिरात बा, बिल्कुल हमार खाए की इच्छा नाय कहत बा, हम कुछ खाबो अब ना। अरे बिट्टी, दुई ठू खाई लिया, बहुत मस्त बनाए है एकदम चटपटा। यक्का ना कहा चाची, एकदम हमार जीव मचलात बा, उल्टी हुअत बा हमरे, एकदम खाए की इच्छा ही नाय कहत बा। अरे बहिनी, इतना मेहनत से, इतनी शौक से बना के लाए है तोहरी ताई, तिनची हमरा मान रख लिया, दुई ठू खाई लिया। यक्का ना खाब चाची, बिल्कुल भी मन नाय कहत बा, एकदम हमार बहुत तेज हालत खराब बाटे। एका लइके जा, एका हमें देख के हमरे वकलाई आवत बा, लइके जा, जा, जा। भतार काटी, ई तो हमरे कुल किया कराए पानी फेर दिहिस। यक्का फरा नाय खाइस, यक्का दू ठो खाई ले हुआ बहिनी, तब हमार काम होई जात। लेकिन भतार काटी छोइस तक नाय। ई तो अपने महतरियो ले ज्यादा चतुरी ब्याय। और मम्मी का जानी कहाँ चली जात हिन? मम्मी! एकही रे देसवा मा जनमे दुई दुई ललनवा, धरमवा अलगा अलगा बा, धरमवा अलगा अलगा बा। खुनवा तो सब कई एकही रे बाटई, खुनवा तो सब कई एकही रे बाटई, बिचरवा अलगा पिरात बाया। अरे हमार रनिया, घाम लाग गा का? हाँ बहिनी, मुड़वा जरत बा। अच्छा रह जा बहिनी, हम दवाई धरे हई, अब्बा ला खवाई देब, 10 मिनट में चंगी होइ जाबी। ए अम्मा, अबहीं ना चाची हमरी ताई फरा लइके आई रही, कहतिन लिया बिट्टी खाई लिया। आहि रे हमारी मैया, खाई त नाई बहिनी? नाही माई, हमार तबीयत वैसे नाई ठीक बा, हम एक्कौ नाई छूबे नाई किहे। अरे हमारे बहिनी, भले नाई खायो बिट्टी, ना ओकर कौनो भरोसा नाई ना, जहरे माहुर तुहे खवाई दिए। भगवान का लाख लाख शुक्र बा बहिनी, जौन तू खाई ना, नाई तुहे कुछ होई जात त हम काव करीत। जब से बहिनी जानी गई बा तोहार चाची कि तोहरे नाव हमरे सब जर जमीन लिखवैया है, तब से का जानी काहे बहिनी हरदम टेढ़वानी रहत है। वही बाटे बहिनी, कहूँ देख लिया त मुँह टेढ़ कई लियत है। अगर हम ना रहब बहिनी और तुहे कुछ दे खाए के तोहार चाची, त तू कतई खायू ना। नाही मम्मी, पागल है, हम खाबो अब ना। अच्छा चला बिट्टी, दवाई दे दी, खाई लिया और मुड़े में तेल ठोक दी तोहरे, ओकरे बाद ओलर के सोई लिया 2-4 घंटा, अब ठीक हो जाबू। ए हमारी बहिनी हो, एतना दिमाग लगाएन, लेकिन एक्को प्लान हमार पास नाय भा, सब फेल होइगा। लागत बा बहिनी, अब त बुढ़िया के सहारा लिए के परे। चली बूढ़ा से कही कि जान कौनो रास्ता देखावे। अगर बुढ़ंचा ना मनिहैं ना, त 12 बजे रतिया में उठ के जाब, अब पकड़ के घोटिया दबाई दिया बुढ़ंचा के, टाँय टाँय फुस्स होइ जइहैं। राम नाम नदिया सुगम बही जाए, वहमा क्यों क्यों नहाए। यह देखा, बुढ़ंचा नदिया नहाती है। कहो हे अम्मा, हियाँ बैठ के तू गौनई गावती है, हुआँ कवन कवन कांड हुअत बा, एका नाई देखती है? अरे का होई गा रे छोटकी, कवन आंधी आई गए? आंधी ना बूढ़ा, ई कहा तूफान आई गा, तूफान। अरे हमारी मैया रे, कवन तूफान आई गा दादा, हम ना जानी पाए। वो नहीं तोहार जौन बड़की पतैहा है, हैं, मोटकाओ, कुल अपन हिस्सा जर जमीन जाती है अपने बिटिया के नाव लिखाए। सुनियो ना ये बहिले, बिटिया के नाव लिखाए जाती है। और का बूढ़ा, कलिहे जात रहनु त हम भीड़ मार दिहन, तब रुक गईन। लेकिन आज जरूर जइहैं लिखाए। का रे छोटकी, अबहीं जतनी खेती बारी बा, घर दुआर बा, जगह जमींदारी बा, कुल हमरे नाव बा, त कैसे वो अपने बिटिया के नाव लिखाए जात बा दहिजरा के पूत? अरे अम्मा, काव कहियो? अबहीं कुल जगह जमींदारी तोहरे नाव बा? और का, जब तोहरे बुढ़ऊ खतम भए हैं, वही 6 महीना बाद सारा प्रॉपर्टी हमरे नाव होई गई बा। अरे अम्मा, तू त कुल हमार चिंतावे हरि लिहे। मतलब? मतलब ई अम्मा कि बड़की जिज्जी के त खाली बिटिये बिटिये बा एक ठू। अब ओकर शादी बियाह कई दिया जाए, अपन चली जाए अपने ससुरे, ओकर हिस्सा फिस्सा दिए कौन जरूरत बा? अब वह हमार बेटवा बा एक ठू, वही के नाम सारी जर जमीन लिख दिया। फिर वह हमार बेटा, वह तो सबका तारे, वह तो सबका अयोध्या लइके जाए, सबका कंधा दे। हाँ, और का, बिटिया केका कंधा दिए जात हिन? बिटिया कौने कामे खाई? बिटिया के बियाह कर अपने घरे जाए, खदियारा का। आ बेटवन का अपन है तो बेटवा माई दादा के सेवा करे, दादा दादी के सेवा करे, और अपन वंश बढ़ावे। वही तो अम्मा। तो हे अम्मा, चलती ना अपन कुल प्रॉपर्टी हमरे नाव कई दिया। जब पहिलवा तू हमरे नाव कई देबू कुल, तब उनका हिस्सा ही ना लागे। और जब हिस्सा लागे ना, तो का अपने बिटिया के नाव लिखिहैं? नहीं त अम्मा, वह अपने बिटिया के नाव आधी जर जमीन लिख दइए, तो हमार बेटवा का पाए, वह 2 बीघा खेत पाए, उतने में का गुजारा हुआ है हमारे बेटवा का? बतावा अम्मा, वही में हमार बेटवा कैसे तुहे देखे भाले, तोहार सेवा पाती कैसे करे, हमारे सबका सेवा पाती कैसे करे, सोच लिया अम्मा। अरे छोटकी, तैं रोवाउ ना, काहे चिंता करे है? नातिन फातिन काव करिहैं हिस्सा लइके? उनका शादी बियाह कइके खदियारा जाए अपने ससुरे, लिए हिस्सा हंसिया। हियाँ हमार उहे एक नाती बा, वही के नाव कुल जमीन लिख दिया। सही कहती है अम्मा? आय और का, चल तोरे बेटउआ के नाव सारी जमीन, जगह जमींदारी लिख दी। जब ओकरे बेटवा हइये ना है त का ओका दी? अहो सही अम्मा, चला फिर यही लागे। हाँ चल, अपन आधार कार्डवा लइ ली और पासबुका लइ ली, कुल लइ ली, फिर चली वही लागे। अबहीं कौनो हइयो ना है। अम्मा चला चला, कल्ले कल्ले निकल चला। अरे अम्मा, अउतिउ जल्दी। अरे छोटकी, आधार कार्डवा ही ना मिलता रहा, वही पेटिया में कोनवा में लुकाई गा रहा। अरे अम्मा, कुल हमरे बेटउआ के नाव लिखी दिया और केहू से बताई बताई ना। नहीं नहीं, केहू का ना बताओ। अरे हे अम्मा, अम्मा हो, कहाँ जाती है अम्मा? बाजारे जाती है? आवा मोटका। ए अम्मा, बजरिया चलत हुआ त हमहू के लियाए चला, हमहू कुछ सामान लिए के बा। नहीं, हम बजारे ना जात है, हम जात है भीटवा पे। चल रे, चल, चल। देखा बूढ़ा के, वही बजरिया कोरिया जाती है, तब के कहती है जात है भीटवा पे। चल अपने बिटिया के बुलाई ली, वही से लेके चली जाए। बिट्टी, ए बिट्टी। का मम्मी? हे बहिनी, बोखरवा तोहार छोड़त नाई ना, आवा चली वैसे डॉक्टर खिया से तोहार दवाइया लाई दी, और वैसे और कुछ सामान लिए बा बजरिया से, वैसे खरीदे आओ। ठीक बा मम्मी, चला। यह देखा, कलुआ हियाँ आइ के खेलत बा। लू बेटवा। हाँ मम्मी। ए भैया, एक साथे खेला। अच्छा, हम जात हई बाजारे, बा तोहरी ताई चीजी लइके आउब। ठीक बा मम्मी, जा, चाउमीन ले आई, चाउमीन। अच्छा, ले आउब चाउमीन, यही खेला, कहूँ जाया ना। कहो अम्मा, जेतनी जगहिया बा अपने चारी वरिया, बगियावा महकै, खेतवा महकै, आ होई भिटवा परकै, तलवा महकै, और घरा हुआँ जंगलवा महकै, और सरियवा वाला घरा, और जौन नौका बना बा ऊ वाला घरा, पुन्ना घरा, कुल हमरे बेटउआ के नउआ किहू कि नाई? एकाध दुइ जगह ही छोड़ ओड़ तो नाई देहे हयू? अरे नाही रे छोटकी, जेतनी प्रॉपर्टी हमरे नाव बाय, बगिया, बीरो, जंगल, ताल, तलैया, कुल तोरे बेटवा के नाव कई देहे हई। चला अम्मा, तब बढ़िया बाटे। अच्छा हे अम्मा, अबहीं केहू बताई बताई ना? नाही, कवन जरूरी बा, अबहीं ना बताउब केहू से, और तुहू ना बताई। अरे अम्मा, गजब हयू, हम का करे बताउब? अरे हमरी मइया हो, अरे बहिनी, एतनी बेईमान होइ जात बा दुनिया कि जेठानी के हिस्सा खाए गई। मानत हई उनके बेटवा नाई न बहिनी, बिटिया त बा एक ठू, चाहे वे अपने बिटिया के देतिन, चाहे जवन करतिन, इनका कवन जरूरी रहा उनका हिस्सा अपने नाव लिखावे का? लेकिन देखा बहिनी देवरान के बेईमानी, कुल गई अपने बूढ़ा के पलझाए के अपने बेटवा के नाव करवाए दिहिन। अगर जिज्जी भेटइहैं हमसे कहियो त बताउब जरूर। बतावा भला, गजब जुग जमाना एकदम खराब होइ गवा, मनई के नियत एकदम खराब होइ गवा, केहू के नियत के कौनो भरोसा ही नाई न। अरे का हो चटकीला बहिनी, केकरे नियत के भरोसा नाई न? अरे जिज्जी, अच्छा भा तू भेटाए गऊ बड़े मौका से, तोहरे घर के बात कहीं हम करतीन रहे। हमरे घर के का होइगा बहिनी, हमरे घरे? अरे जिज्जी, ई पूछा का नाई होइगा? अरे चटकीला बहिनी, काहे डरुआवती है दादा, बताऊ तू साफ साफ। का बताई जिज्जी, हमरे कहतो बड़ा दुख लागत बाय। अरे बहिनी, जब ले तू बतउबू ना, तब ले हम जानब कहाँ कि कवन बात बा। अरे जिज्जी, अपन करेजवा बहुत पोढ़ कइके सुनिउ। अरे बहिनी, हमार जीव एतना छोट नाई ना, एतना कमजोर दिल नाई ना हमार, तू कहा जवन कहे खुआ। अरे जिज्जी, तोहार बूढ़ा जेतनी तोहार जर जमीन खेती बारी रही, सब तोहरे देवरनिया के बेटउआ के नाव कई दिहिन। अरे चटकीला बहिनी, ई काव कहती है? और का बड़की जिज्जी, हम सही कहत हई। वही के ताई तो तोहार बूढ़ा और तोहार देवरनिया गए रही ना आज बजारिया करिया। उनके नाव जेतना प्रॉपर्टी रही, सब बैनामा लिख दिहिन अपने छोटकी पतोहिया के बेटउआ के नाव। अरे हमरी मइया हो, सही कहती है चटकीला बहिनी। अरे जिज्जी, हमरे बात के विश्वास नाई ना, तो खुदे जाके अपने बूढ़ा से पूछ लिया। अरे बहिनी, हमहू बजरिया से आवत हई, गए रहन अपने बिट्टी के ताई दवाई लावे। आओ, अपने बूढ़ा से कहन है कि अम्मा चलत यहाँ बजरिया, हमहू को ले आए चला, लेकिन जब कहाँ बोली हुए चली गई, हमका लई नाई गई। हमें लागत है यही के मारा नाई लइके गई। और का जिज्जी, जा अपने बूढ़ा से पूछा, ऐसे उनका करे के चाही? एक बेटवा के दिया, एक बेटवा के गटई काट ली। अरे हमार बहिनी हो, ई तो गजब धोखा किही बूढ़ा। तौने कहत रहू बिट्टी कि हमार चाची बड़ी नीक ही है। अरे मम्मी रुआ ना, पहले चल दादी से पूछ। बतावा ले, गजब बेचारा के साथे किहिन। जा दखिनहा। अरे अम्मा, आज हम बहुत खुश हई। इतनी बड़ी खुशी हमें दे है कि हमरे अमात ही नाई। अम्मा, ए अम्मा। का बाय? ओए अम्मा, हम सुनत हई अपन सारी प्रॉपर्टी तू छोटकनू के बेटउआ के नाव कई दिहियो। हाँ, कई तो दिहन, काहे ना करी? जब उहे एक्के बेटा बा पूरे खानदानवा मा, तो वही के नाव ना करबे? अब हमार हिस्सवा, हमरे दूनो परानी के हिस्सवा कहाँ गा? आ तू का करबू हिस्सा लइके? वो एक ठो बिटिया बा तोहरे, बिटिया कौन बियाह कई दिया जाए, चली जाए अपने ससुरे, का करबू हिस्सा लइके? ओए अम्मा, ई गलत बात ही हुए, हमें हिस्सा दिया, चाहे हम बिटिया के दी, चाहे जेका दी, ओसे तूसे कौन मतलब बा? अरे अम्मा, दिहियो ना, दिहियो ना। कुछ ना है, बिटिया के नाव कुछ ना होए, बेटवा बा उहे, वही के नाव कुल कई देहे है, जबले हया सब जने तबले खा पिया और रहा। अब बुढ़ौती में चाहे हमरे दूनो परानी का, हमरे बिटिया के पूछबे ना करे। काहे ना पूछे केहू? हमें ना से पूछत है। अरे अम्मा, तू सास हुआ, तहार करिहे, लेकिन हमार ना करिहे। हमरे लगे कुछ रहे तबे केहू हमार सेवा पाती करे। जौन हुआ रहा तौन होइगा मोटका। जितनी जर जमीन रही कुल छोटकू के बेटा के नाव कई देहे है। अरे मोरी माई हो, अरे बूढ़ा, काहे दुई आँखी कई दियो, काहे हमार गटैया काट लियो बूढ़ा। अब के हमरे सबका पूछे? अब कहाँ जाई बूढ़ा हम? आही रे मोरी मैया। ए माई, जब तनिका हमें हिस्सा हंसिया नाई दिए के रहा, तो हमार गटैया पहले न दबाई दे होते, मरि गवा हुआ थी। ए निमाहुर गाड़ू, का करबा हिस्सा हंसिया लइके? वह बिटिया बा, बिटिया चली जाई ससुरे अपने। बेटवा यहाँ तोहरे की वही त हिस्सा हंसिया लिया बा। मने बेटवा नाई ना त का हमरे सब कहूँ चला गा है, हमरे सब का ना खाए पिए के लागे, कहाँ खेती बारी न रहे त कहाँ कमाब खाब? जहाँ कमात खात है वहीं कमा खा, केहू भगाए नाई दियत बा। कौन गारंटी बा? जब तू नाव लिख दे हो तो चाहे जब भगाई सकाथिन। और कहिया बैठाए खवाउब सबका? जहाँ हमार बेटवा तिनची सयान भा, तहाँ खदियर दियब कुल घरन का, बूढ़ाऊ का खदियर दियब। अरे अम्मा, हम नाई जानत रहन तू हमार यस गटई कटबू। यस तुहे नाई करे के रहा अम्मा, दुई अखी नाई करे के रहा तू का, जैसे छोटका बेटउआ बा वैसे बड़का बेटउआ बा, काहे तू दुई अखी कई दिया है। जा भाग। ना रोवा मालकिन, ना रोवा। चला भाई, हमरे हाथे गोड़े में ताकत बा, कमाए के खवाए लियब तोहरे दूनो जनी का, अपने बिटिया के पढ़ाई लिखाई लियब, जेका दिए क होए दिए। से जान लिहू माई, तोहरे एक्के बेटवा बाय। हाँ, हाँ, जा। हाँ, अब तो पूरा साम्राज्य हमार, हम मालकिन, अब बाकी सब नौकर। अरे अम्मा आई रहीन भड़कावे, जबने आधा दई दिए अम्मा हमका। कुछ ना छोटका, कुछ ना करब केहू के ना। जब हमार नाती बा त का करे हम बिटिया के नाव करी? करा दुलहिन बहुत मींजी, अब रहै दिया मींजे उंजे का। आई जौन एतना नीक नीक व्यंजन बनाए के लाए है, लइ जा इहो धई दिया। एतना आइटम बनाई दे है कि हमार मन भरि गा खात खात। जात हई हम गाँव टहरे घूमे, और तुहका जौन करे के होए तौन कइ लिया। करवाई लिया बूढ़ा, करवाई लिया एक आध महीना सेवा खूब जम के। ओकरे बाद देखियो काव करी थी। कुल प्रॉपर्टी हमरे बेटउआ के नाव कइन दे है, अब काव कइ लिया बू? अरे बहिनी, एतना बड़ा मकान, खेती बाड़ी, जर जमीन, बगिया, बीरो, ताल तलैया सब हमरे बेटवा का नाव होइगा। अब त बहिनी हम मालकिन बनि गएन। अब त बहिनी राज करब राज। हमरे घर मा लक्ष्मी माई के बास भवा बा, चलत हई यही दुआरे न तुलसी माई के बैठाउब और रोज दिया बार। तुलसी माई के जय हो। हे तुलसी माई, तोहरे कृपा से आज हमार भवा, तोहार जय हुए। मम्मी, ए मम्मी। का हुआ लल्ला? ए मम्मी, वही खेलत रहन, हमरे अंगुरिया में कुछ काट लीसी। अरे हमारी माई हो, अरे भैया, ई तो करिया हो चला जात बा। हमारी माई हो, हमरे मुँह कैसे चला बा? अरे राम हो, ई तो मुँह वहाँ एकदम करिया होई गवा। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो, ए अम्मा, जल्दी आवा। अरे हमार लाल हो, तू आई का होई गवा? अरे का भरे छोटकी पतोहिया? अरे ए अम्मा, देख हमरे बेटवा का होई गा। अखिया अखिया खोलता ही नाहीं ना अम्मा। अरे मोरी माई हो, अरे हमार नतिया, अरे हमार लाल हो, अरे हमरे रमवा हो, अरे भगवान हो, अरे छोटकी, ये तो ससुइया ही ना चलती बाई। हमारी मैया हो, हे भगवान, ई काव कइ दिया? अरे हमार लाल हो, अरे हमार पुतऊ हो। जा दखिनहा, तोहरे लालच की वजह से तोहार बेटवा आज चला गवा। एका चपराही का केतना समझावत रहन कि दूसरे का हक ना छीन, लेकिन एका अपने में ना संतोख रहा, दूसरे का हक मारे में एका ज्यादा आनंद आवत रहा। अब लिया भोगा, सब तोहरे लालच के फल हुए। अरे का भा छोटकी, का भा कलुआ का? अरे मोर जिज्जी, अरे जिज्जी, हमार कलुआ चला गा। अरे छोटकी, ई का कहत है?